बताई, काव बनाई, हम अपने परिवारन का काव खवाई, कुछ समझ में नाई आवत है। घर में राशन पानी हइये नाई है, न नून, न तेल, न दाल, न चाउर, न साग, न सब्जी। का करी, कुछ समझ में नाई आवत है। ई गरीबता बहुत कठिन चीज हुआ, बहुत कठिन। मालिक हमरे गए हैं कामे पे, पता नाई पैसा कौड़ी कुछ पाइन कि नाई पाइन। अब भुखाना आवत होइहैं। सबेरे पानी पी के गइन है, ई जून होई, का बताई हम। बूढ़क तबीयत खराब रहत है, जौन कमात धमात तौन बूढ़क दवाई में लाग जात है। केतना कमाइए उनके है। संझक बनाए खाए लिया जात है तो सुबेरे के पता नाई रहत, मालूम नाई रहत कि बनी कि भूखे रहे के परी। का बताई हम, ई गरीबता बहुत कठिन चीज हुए, बहुत दुख काटत है। कान का भगवान हमार सुनिहैं, हमार गरीबता दूर करिहैं, हे भगवान। का भ माई, खसिया नाई आराम भय? अरे बेटवा, ई खसिया हमार जनवा लइके छोड़ी। नाई आराम होत है बेटवा, केतना दवाई खाइत पीत है, लेकिन तनिको नाई आराम होत है बेटवा। अच्छा माई, तू टेंशन ना ले, अब की हमें पैसा मिले तो तोका लइ चली कौनो बढ़िया डॉक्टर का देखाई दियई। देखी नाई जात है हमसे, ते ऐसे खांसत है, बिल्कुल अच्छा नाई लागत है रे अम्मा, तनिक भर नाई अच्छा लागत है, बहुत परेशान होइ जाइत है तुहें देखि के हम। अरे बेटवा, तू केतना पैसा पइबो? हमें बढ़िया डॉक्टर का देखाइबो, जहाँ देखावत है वहीं रहइ दे, वहीं ठीक है। अरे बच्चा, घरहू तो कुछ खर्ची मिर्ची चाही कि नाई चाही? कुल दवाइयाँ हमरे खर्च कर देबो का? मोटकी कहाँ ही अम्मा, नाई देखात ही? अरे बच्चा, भीतर होई दुल्हनिया, घरही में होई और कहाँ जाई दुल्हनिया, आवाज दियो। मोटकी, ये मोटकी। अरे झिनकू के बप्पा, आई गयो? हाँ मोटका, आई गयन। कुछ बनाए वनाए हिउ? बड़ी जोर भूख लाग है, लाव देतिउ खाए लेत। अरे मोटकी, का भय, काहे मुँहा लटकाए ली है? तबीयत नाई ठीक है का? तबीयत नाई ठीक बा, इही के नाते नाई बनाए है का? अरे तो जाए दे, एमे कवन बात है, तबीयत नाई ठीक रहा तो नाई बनाए है, हम बनाए ली था खाना, हमरे बनावे का आवत है खाना। ऐसन बात नाई है झिनकू के बप्पा, तबीयत हमार ठीक है। अच्छा तो पहले मुड़िया ऊपर कई के हमसे बात कर, तबीयत तोर ठीक है तो काहे नाई खाना बनाए? ए झिनकू के बप्पा, अब का बताई तुहसे हम, घर में न नून, न तेल, न राशन, न पानी, तो का बनाई, यही के नाते नाई बनायन है। आय, काव कहत है मोटकी, घर मा कुछ नाई बाटे? हाँ झिनकू के बप्पा, घर में कुछ नाई बा, का बनाई? ऐसन जिंदगी जिए हमरे धिक्कार है, धिक्कार। का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है। इतना हम पढ़े लिखे में तेज रहेन ना, लेकिन यही गरीबी के नाते पढ़ लिख नाई पाएन। आज पढ़े लिखे होइत तो कुछ अलग ही बात रहा, लेकिन गरीबी, गरीबी बहुत कठिन चीज हुए। हमरे माई दादा के लगे इतना पैसा नाई रहा कि पढ़ लिख ली, का बताई हम। यही गरीबी में हमहू अपने बेटवा के ऊपर भार है भार। का बताई, जितना कमात है हमारे बच्चा कुल हमरे दवाई में लगाई देत है। का जानी कहाँ भगवान सोवा है कि हमरे सबके सुनत नाई है, तो तकलीफ नाई देखत है हमरे सबके। हे प्रभु, हे भगवान, उठाए लेव हम्मे, उठाए लेव। नाई देखी जात है हमसे अपने बेटवा पतोह के इतना गरीबी। तो आज हमरे घर में राशन पानी नाई है, खाए पिए के नाई कुछ बाय, इतना दिन गिरी गए है, का बताई अब हम। या मोटकी, अब ऐसे काम चले वाला नाई बाटे। लाव बोरिया बिस्तर हमार बांध, और हम जाई बम्बई। जाब बम्बई, दु चार पैसा कमाब और भेजबे करब, तुहू ओमाई अपन रहिउ। और अम्मा का अच्छे से दवाई दर्पण करायु और ध्यान दिहा, केहू ख्याल रखिउ, तुहू ओमा रहिउ। ए झिनकू के बप्पा, तू कितना कमाई लेबा बम्बई दिल्ली जाई के? हम कही था कि पढ़ाई के कौनो उम्र नाई होत है, जब तू पढ़े में इतना तेज रहो, तब काहे नाई अबहीं आपन पढ़ाई पूरा कई लेते हो? भैया पूरा कई लेबो, कहूँ अच्छा नौकरी वोकरी लाग जाई, तो अपने सबका दुख तकलीफ पूरा दूर होई जाई। ए मोटकी, तो वहू के लिए तो पैसा लागी, कहाँ से लइके आई, कहाँ से पूरा करब, बताओ? झिनकू के बप्पा, तू हाँ में हाँ खाली दियो हमरे कि हाँ हम पढ़ब और पढ़ के पूरा कोशिश करब कुछ बने खातिर। जितना पैसा लागी हम लाई देब, चाहे जहाँ से लाई दी। तू पढ़ लियो अच्छे से, पढ़ लिख के कौनो अच्छा नौकरी चाकरी पाई जाओ, तो हमरे सबका दुख दलिद्दर कुल दूर होई जाई। लेकिन मोटकी, ते कहाँ से लाइके देखबे, कुल पूरा करबे? मान लिया हम पढ़े के चला जाई, तो इतना महंगाई है, कहाँ से लाइके पूरा करबे ते? ए झिनकू के बप्पा, उ कुल तू अब छोड़ दियो, तहार पढ़ावे जिम्मेदारी हमार है, हमार। हमसे नाई देखी जात है इतना दुख तकलीफ घर का। ठीक है मोटकी, जब ते इतना कहते है तो कुछ ना कुछ सोच के कहत होबे ना, तो हम आजे जाई थे बनारस पढ़ाई करे के लिए। ठीक है झिनकू के बप्पा, ठीक है, हम तहार कुल तैयारी करी थे बनारस जाए के लिए, तू आजे रवाना हो पढ़ाई करे जाए के लिए। ठीक है, तब चल। चलो झिनकू के बप्पा के तो बोल दिहन कि जाए, हम पूरा जिम्मेदारी उठाइब। ऐसे कहे है वैसे भगवान हमें संभारे, हमार साथ दिहो। ऐसे ही का करी दुल्हनिया, इतना कुल पढ़ाई में पैसा लागत है, कहाँ से लइके आई? ठीक है माई, चलित है तब, ध्यान दिहे आपन। हाँ, हाँ बेटवा, जाओ पढ़ो लिखो, बड़ आदमी बनो, अपनो ध्यान दिहो लेकिन खाए पिए के। हाँ, हाँ, ठीक है माई। ठीक है झिनकू के बप्पा, संभाल के जाओ, अपन ध्यान दिहो। झिनकू के बप्पा गोड़ रखी थे, आशीर्वाद दिहो। खुश रहो मोटकी। अच्छा ठीक है, हम चलित है, अम्मा के ध्यान दिहु और अपनो। ठीक है झिनकू बप्पा, ठीक है, हम अम्मा का अपनो ध्यान दइए, तू अपने पढ़ाई ध्यान दिहो, पैसा कौड़ी टेंशन ना लिहो। इतना काम लागी तो इतना हमें फोन कइके बतायो तो हम व्यवस्था कइके भेजा करब। ठीक है, तो हम जाइत है। ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। का भा अम्मा? हम इहे कहित है कि तू बेटवा भेज तो दिहे ही पढ़े के, लेकिन कहाँ से बंदोबस्त करबू, कहाँ से व्यवस्था करबू, कैसे करबू दुलहिन? नहीं जानी हो अम्मा, दिन रात हम एक कई देब उन्हें पढ़ावे खातिर, और उन्हें पढ़ाई का अच्छा नौकरी दिलाए के ही रहब हम। सबके घरे जाए जाए काम करब हम, दिन रात एक कई देब अम्मा हम उन्हें पढ़ावे खातिर, और जितना पैसा बटरी उठाए उठाए हम दिया करब उन्हें। हाँ, हम दिन रात एक कई देब अम्मा उन्हें पढ़ावे खातिर, चाहे जौन होई जाए, अपने लोग का एक लक्ष्य है, उन्हें पढ़ावे के तो पढ़ावे के है। ठीक है दुलहिन, भगवान तोहर मनोकामना पूरा करे, लेकिन बच्चा, काम के साथे साथे अपनो ध्यान दिया किहू दुलहिन, हमार बच्चा। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, तू आराम करो, हम तुम्हें कुछ खाए पिए के दे दी थे, ओकरे बाद हम जाए थे तो कहूँ काम ढूंढे। ठीक है दुलहिन। चलो, सबेरवे से तीन चार घर होई गए बहिनी, चौथा घर हुए, झाड़ू पोछा कुल कई भए हन, कपड़ो धोए लिए रहन, कहन ला पसार दी, ओकरे बाद चली बर्तन माज दी, तब और चली दो तीन घरे कैली। ओकरे बाद चली घरे, अम्मा खाल चाल ली, कुछ खाए पिए के दियन हो का। उठा ली बाल्टी दादा, चली अंगना में बर्तनवा माज ली, चली। ए आंटी, जल्दी जल्दी हथवा चलाओ, हमरे घरे मेहमान आवे वाला बाटे, पूरे अंगनवा में बर्तने बर्तन भरा बाए। हाँ, हाँ, चलत हई मलकिन, चलत हई, बर्तनवे माजे चलत हई। हाँ, जल्दी चलो, खड़ी ना रहो, जल्दी चलो, काम करो। हाँ मलकिन, जल्दिए करीत है। चलो हाली हाली बर्तनवा माज ली और कुल काम होई गवा है, तब ओकरे बाद घरे जाई, तब बूढ़ा क हाल चाल ली, का हाल चाल है, उन्हें कुछ खवाई पियाई, दवाई खवाओ खवनहू का। ए सुनती हो? हाँ मलकिन बोलो, कुछ और काम करे के है? नहीं, नहीं, काम कुछ नहीं करे का है, हम इहे कहत रहन कि खाना बचा है, तो इहे टिफिन में देखो पैक कर दिहन है, जाए लागी घरे तो लेके चली जाई, तुहू तहार बूढ़ा खाए लिहू, ठीक है? अच्छा, अच्छा मलकिन, बहुत बहुत धन्यवाद खाना देवे के लिए। वैसे भी हम जाई तो खाना बनावे परत घरे खाए खत्ती। अब दे दिए थी तो नाई बनावे परी, हमहू अम्मा खाए लिया जाई। तो घर में खाना पानी बढ़त है तो बिना हमसे पूछे, बिना हिचकिचाए टिफिन में पैक कर लिया करो और घरे लेके चली जावा करो, ठीक है? ठीक है मलकिन, हम बिना आपके पूछे नाई कुछ लेके जाब, आपसे पूछ के तब्बे लेके जाब। हम इतना घरे जाई थे काम करे, लेकिन आप जैसन मलकिन कहूँ नाई देखेन। आप बहुत दिलदार हो मलकिन, बहुत दयालु हो। उतना आज तू परेशान हो ना, गरीब हो, उतना हमहू झेल चुके ही, गरीबता देख चुके ही। अपने महतारी बाप के प्रति हमरे मायके वाले भी बहुत गरीब रहिन। इसे हमरो माई दादा मजूरी कई कई के हमें पढ़ाइन लिखाइन, काबिल बनाइन, तो आज हमहू का अच्छा घर बर कुल मिला। हम उ दिन थोड़ी ना भुलाई जाब कि केहू के तकलीफ नाई समझब। हम सब समझी थे, ठीक है? अमीर होई गेन तो ऐसे का, हम उ दिन भुलाई जाब, नाई भुलाब, ठीक है? हाँ मलकिन, इतना पढ़ी लिखी हो आप, इतना पैसा कौड़ी है आपके, लेकिन तनिको शान घमंड नाई है। हम इज्जत आबरू से रहत हूँ मलकिन, आपके सर पे पर से पल्लू नाई हटत है, लेकिन बहुत मेहरारू रहत ही पढ़ी लिखी जॉब करत ही तब। लेकिन सबके इतना शान घमंड रहत है कि पूछो ना मलकिन, अब इतनी बित्ती भरे कपड़ा पहिर के चली हैं, लेकिन आप इतना संस्कारी हो कि आपके सर पे पर से पल्लू नाई हटत है। हमें बहुत अच्छा लागत है मलकिन, आपका स्वभाव संस्कार कुल बहुत अच्छा लागत है। हाँ बहिनी, देखी तो आजकल के जमाना, पैसा कौड़ी आवे से ना मनइयन के कपड़वा ही छोट होई जात है, छोट। लेकिन हमार महतारी बाप ऐसन संस्कार नाई दिहिन है। अब तू बर्तनवा धोई लियो, हम ई टिफिनिया रख दी थे, जाए लागी तो उठाए ले जाई, ठीक है? कौनो भी तकलीफ होई, परेशानी होई, तो तू हमसे आई तुरंत कहियो, हमरे जितना बन परी हम तहार मदद जरूर करब। ठीक है मलकिन, ठीक है, आप कही दी तो जाना हमार मदद कई दिहु, हमें कोनो काम लागी तो हम आपसे जरूर बताइब। हाँ ठीक है, बेझिझक बताइयो, हम ई टिफिनिया रख दी थे, ठीक है? ठीक है मलकिन, ठीक है। ए भैया बाबू लोग, हम दसन घरे जाई थे चौका बर्तन करे, लेकिन ई मलकिन से तरे तरे हम मलकिन देखेन, इतना दयालु, इतना सुशील कि का बताई। तो भैया बाबू लोग, दूसरे के तकलीफ कितना समझत ही, यही के नाते तो भगवान प्रसन्न है इनके ऊपर, लक्ष्मी मैया। दूसरे के भला करत हो, ओकर भगवान भला करत है, भगवान। लक्ष्मी मैया, हमरे मुँहे चंदन लगायो, हमरो आदमी जहाँ पढ़ लिख के कौनो काबिल बनी जाए, तो दुख दूर होई जाए, ऐसे हमहू रहम मालकिन घटन, हमहू सबका मदद करब। हाँ, चलो जल्दी जल्दी माज ली। हाँ, बूढ़ा भुखान हुई है हमार दादा, जल्दी जल्दी कैली चली बूढ़ा के लगा। हाँ, ये अम्मा। आओ दुल्हन, आई गयू? अम्मा, आई गेन कामे पर से। आज खाना नाई बनावे परी। एक ठो मलकिन ही, वो बहुत अच्छी ही। देखो, टिफिन में भर के खाना दी ही, कहीं तू उतार बूढ़ा खाए लिहो। हम परस के लावत हई खाना, अम्मा, खाए लो, दवाई खाए लो, आराम करो। अभी हमें और जाए के कमावा पे। ठीक है दुल्हन, ठीक है, हम ही खाली ना दिहु, अपनो खाए लिहो खाना। इतना मेहनत करत ही बच्चा हमार, भगवान तोहर भला करे। केहू का फोन आया है, देखी उठाए ली तो। अरे, ई तो हमरे झिनकुआ के बप्पा हुए। हेलो। अरे मोटकी। गोड़ धरी था झिनकुआ के बप्पा, गोड़ धरी था है। खुश रहो मोटको, खुश रहो। अरे मोटको, बड़ी मुसीबत आई गई है हमरे ऊपर। का भई झिनकुआ के बप्पा? हम्मे तो ऐसन लागत है रे मोटकी कि हम्मे आधे पढ़ैया छोड़ के भाग के आवे के परी। ऐसन काहे बोलत हो झिनकू के बप्पा? का भय बताओ हम्मे। अरे मोटकी, 3 महीना के फीस जमा करे के बाटे। कही नहीं कि अगर फीस ना जमा किहो तो बिहान से ना आयो। काव करी, कुछ समझ में नाई आवत है। जवन कोटरवा लिहे ही रहे खरती, ओकर मलिकवो परेशान किहे है। उहू के 3 महीना के बाकी है। कहत या तो पैसा भरो, नहीं तो हमार क्वार्टर खाली करो। कुछ समझ में नाई आवत है। अबहीं तू 3 महीना पहले 60,000 दिहे रही और फिर 60,000 का जरूरत है। का करी, कुछ समझ में नाई आवत है, बताओ तुही। ए झिनकू के बप्पा, तू पैसा के टेंशन ना लियो, तू खाली मन लगाए के पढ़ो, तू ओकर खातिर टेंशन ना लियो, हम भेजी थे ना, कितना ना 60,000 भेजे का, आज के आजे भेजे का, नहीं बिहान हमें निकाल दीहैं। नाई झिनकू बप्पा, हम आजे बंदोबस्त कई के भेजी था पैसा, तू टेंशन ना लियो हमरे जियत भर। ठीक है मोटकी, तो जल्दी किहे। हाँ, हाँ, ठीक है, तू रखा, हम पैसा पहले जुगाड़ लगाई के कोनो बंदोबस्त करी थे। अरे का है, का है दुलहिन बेटे, वो फोन आ रहा? हाँ अम्मा, हाँ, झिनकू बप्पा के फोन रहा, 60,000 फिरू भेजे का है, फीसियो भरे का है, क्वार्टरो का भरे का है, क्वार्टर वाला कहा था बोले या तो क्वार्टर का पैसा भरो, नहीं तो क्वार्टर छोड़ दियो। तो खाना दे दी तो तू खाए पी ले, दवाई वाई खाए के आराम करो, हम जाई तो पैसा कोनो बंदोबस्त लगाई, कोनो जुगाड़ लगाई। आज के आजे जमा करे का है अम्मा पैसा, आजे कोनो जुगाड़ लगाई भेज दिए तो आजे जमा कर देना, बिहान उन्हें निकाल दिए स्कूलवा से। ए, अबहीं तू 3 महीना पहले 60,000 दिहू है बच्चा, अब कहाँ से देबू? अपन जेवर पात बेच के दे दिहू रहा, अब कहाँ से देबू? कहाँ जुगाड़ करबू? कुछ समझ में नहीं आवत है। अरे अम्मा, तू टेंशन ना लियो, हम कुछ करत हई ना, हम तुम्हें खाना निकाल के दे दी थे, खाए ले, दवाई खा ले, आराम से लेटो, हम कुछ जुगाड़ लगाई थे, तू टेंशन ना लियो। ठीक है दुलहिन। मालकिन, ये मालकिन। अरे जीजी, का भय? मालकिन, हम आपसे एक ठो मदद मांगे आए ही, हमार मदद करो मालकिन। कैसन मदद जीजी? हमें करे लायक रही तो हम जरूर करब, बताओ। मालकिन, हमरे मालिक का फोन आए रहा ना, 3 महीना का फीस जमा करे के बाय। ई फाइनल है, अगर ई फाइनल कर लई गइन, पढ़ लई गइन तो नौकरी पक्का है। 3 महीने फीस जमा करे के मालकिन, फोन लगाए रहे कि आज के आज नहीं जमा किहन तो हमें निकाल दीहैं। तो हमें 60,000 का जरूरत रहा मालकिन, कौनो भी बंदोबस्त कई के दे दियो, हम जिंदगी भर आपके यहाँ गुलामी करबा, आपका एहसान कबो जिंदगी में नहीं भुलाबे। तो आस लगाए का है मालकिन आपके पास, हमार मदद कई दियो, नहीं तो कुल बर्बाद हुई जाई मालकिन। अच्छा जीजी, तू परेशान ना हो, टेंशन ना लियो, हम कुछ ना कुछ बंदोबस्त करीत है, आज का आजे करीत है, ठीक है? हमें पूरा भरोसा रहा मालकिन कि आप नाही नाही करबो, यही के नाते हम आपके पास पहले आयन है। मैं अपने मालिक का नंबर दियो, फोन पे तो चलौता है, हम यही लागे खटाक से 60,000 भेज दी था उनके मोबाइल पे, तो तुरंत के तुरंत पहुंच जाई उनके लगे, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ मालकिन, फोन पे तो चलौता है, हम ही लागे नंबर बतावत हई। लियो नंबरवा और भेज दियो हमरे मालिक के लगे। बोलो नंबर बोलो। 3513, 3513 और 3513। ठीक है, हाँ, नाम तो आएगा बनवारी, बनवारी नाम है तोहरे मालिक का? हाँ मालकिन, यह नाम है, यह जोन तू कहत हो। हाँ ठीक है, 1 2 3 और 6। हाँ भेज दे 60,000 रुपया। फोन लगाए पूछ लियो कि पहुँचा कि नाहीं पहुँचा। ठीक है। बहुत बहुत thank you मलकिन, thank you मलकिन। तहार एहसान हम जिंदगी भर नाहीं भुलाब, जिंदगी भर नाहीं भुलाब मलकिन। तोहरे वजह से मलकिन आज हमरे आदमी का पढ़ाई पूरा होइ जाई और नौकरी लाग जाई। तहार एहसान कब्बो हम जिंदगी में नाहीं भुलाब मलकिन, कब्बो नाहीं। ऐसे ना बोलो जीजी, तुहे देख के हमहू खुश होइ गई है। आओ जा तू अपने सास का ध्यान दियो और आदमी से अपने फोन लगाए पूछ लियो कि पैसा मिला कि नाहीं मिला, ठीक है? ठीक है, ठीक है मालकिन, हम बहुत खुश है आज। हमरे आदमी के लास्ट पढ़ाई हुए, ये में पास होइ गई तो नौकरी पक्का है मालकिन, पक्का है। भगवान सबका भला करे, तोहरो भला करिहैं, जाओ। आज मैं ऊपर आसमां नीचे, जमाना है पीछे। बहुत ही खुश ही मोटका जीजी आज। चलो ऐसे ही मदद करत रही हम सबका, भगवान सबका भला करे। कुल काम कर भयन बहिनी, और झाड़ू वाड़ू इहे लगाई दी, ओकरे बाद तो चली सासू अम्मा के लगे अपने। ना पैसा मालकिन से लिहे हन मने, तो काम तो करही परी, कहाँ से चुकता करब? पैसा तो है नहीं हमरे लगे कि पैसा दे के चुकता कराई दी, तो यहाँ वहाँ काम बूत कई के पैसा पाई तब तो चुकता कर पाई। 6 महीना है के झिनकू बप्पा से बात किहे, कहिन हम नौकरी लाग जी तब बात हम करब। वो इंतजार करी था फोन का अब कि कब फोन आई, कहीं हमार नौकरी लग गए। ई सुने खातिर हमार कनवा तो तरसत बाय। हेलो, हाँ झिनकू बप्पा। हाँ मोटकी। हेलो, हाँ झिनकू बप्पा, गोड़ धरित है। खुश रहो मोटकी, खुश रहो। अरे झिनकू बप्पा, नौकरिया लगी गए तहार? आय, आय, तू कहत रहो कि अब नौकरी लग जी तब फोन लगाई, तो लग गए नौकरिया का? बताओ ना, बताओ ना झिनकू बप्पा, नौकरिया लग गए का? हाँ, हाँ मोटकी, हमार नौकरिया लग गए, 50,000 रुपया महीना नौकरी लग गए, काम करित है। एक खुशखबरी और है मोटकी, हम आइत है और तोरे खातिर एक ठो सरप्राइज भी लेके आइत है। आए आवत हा, हम खातिर सरप्राइज लेके आवत हा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, आओ झिनकू बप्पा, आओ जल्दी। अरे मोरी मैया, 50,000 रुपया महीना। ए दादा रे दादा, हमरे खुशी तो ठिकाने नहीं है। अरे मोटकी, इतना खुश हिउ तू ना, हम जवन तुहे खातिर सरप्राइज लेके आवत हई, ओका देखते ही तू बेहोश होई जाबू। ऐसन कैसन खुशखबरी है, ऐसन कौन सरप्राइज लेके हमें खातिर आवत है झिनकू बप्पा कि हम देखते भर में बेहोश होई जाबे? बताइब नाई, सरप्राइज बतावा नाई जात है, लइके आइब तब देखियो। अच्छा ठीक है झिनकू बप्पा, जल्दी आयब, हमसे नाई रही जात बा, 2 साल बाद आवत बाटे, दुबरान हो कि मोटान हो? अब आइब तब देखियो कि दुबरान है कि मोटान है। अच्छा ठीक है झिनकू बप्पा, जल्दी आओ, तो हमहू तैयार वैयार होके तहार इंतजार करत है, ठीक है? ठीक है मोटकी, तब हम रखी था फोनमा, बस अब आधा एक घंटा में पहुँच जाब। ठीक है, ठीक है झिनकू बप्पा, तब आओ। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, जरा ठहरो सजन। नहीं, नहीं, अब हमरे मजबूरी ना है, हमार मजबूरी कुल दूर होई गए। हमार कुल दुख तकलीफ, हमार सजन कुल दूर कई दी है। अरे मोरी मैया हो, आज तो हमरे खुशी ठिकाने नाई है। चली घरे जल्दी जल्दी, बढ़िया बढ़िया कुल खीर पूरी पकौड़ी कुल बनवाई, बढ़िया लाली लिपस्टिक साड़ी पहिर के तैयार होई जाई। चली जल्दी ई खुशखबरी अम्मो के सुनाई दी, वनहु खुश होई जाई, वनका तो तबियत ठीक हो जाई खुशखबरी सुन के। आज बहुत खुश रहा जाई हमरे। ए दुई दू खुशखबरी अम्मा पाए गई है, एक लागे कि नौकरियो भी पाई गई ना, वो तो है। अरे अम्मा, कहाँ रही गई तहार बेटवा, वहीं तक देखाए नाई। मोटकी, हम आई गयन। अरे झिनकू के बप्पा, आई गयो। अरे मोरी मैया, ए अम्मा हो, देखो आई गए झिनकू के बप्पा। हाँ देखत हई दुलहिन, देखत हई, लेकिन हे बनवारी बेटवा, कैसन माला वाला पहिरे हो बेटवा? अरे अम्मा, जनतिउ नाई के गौवा में की जान पाए होई कि आवत है तो खुशी के नाते स्वागत करे खातिर माला वाला पहिराए दीस होई। सही कहित है झिनकू के बप्पा, प्रधान प्रधान मिला रहिन का पहिराए नहीं माला तुहैं? गौवा में की कोनो मनइयो नहीं पहिराइस, के पहिराइस झिनकू के बप्पा? अरे मोटकऊ, मलवा तुहैं देखात बाय, और बगलिया में जौन लड़किया खड़ी ही, उ नाई देखात बाटी? हो पहिने बाय उहो, ई कोनो गाँव के प्रधान या मनई नाई पहिराइन है, ई लड़किया हम्मे पहिराइसी, हम ओका पहिनायन है। अच्छा, अच्छा, दोनों जने संगरिया नौकरिया पाया है, यही के नाते खुशी के मौका पे एक दूसरे के माला पहिराए के सब सेलिब्रेट किया है। अच्छा, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं झिनकू के बप्पा, अच्छा किहो, एक दूसरे के साथ खुशी शेयर किहो, अच्छा किहो। अरे जानू, ये कौन मोटी बेवकूफ औरत है जो इतना बोलने पर और देखने पर भी नहीं समझ पा रही है? ए मैडम, हमें नहीं पहचान पाई? बताइन नहीं हमरे झिनकू के बप्पा का, हम उनका पाइप होई, पाइप। वो हमार हेडपंप हुआ, हम उनका पाइप होई, पाइप। हे मैडम, ई का तू उन्हें जानू जानू किहे बाटू? ये तहार जानू नहीं, हमार जानू है, हमार। मोटी भैंस औरत, जैसे खुद मोटी है वैसे दिमाग भी मोटा है इसका। ये तेरा जानू नहीं, मेरा जानू है, मेरा। अम्मा, सुनत हयू? ई लड़किया का कहत बाय? जानू, ये कौन मोटी औरत है? इसको भगाओ यहाँ से। ए जानू, तुम इतना टेंशन क्यों ले रही हो? ये हमारे घर की नौकरानी है, नौकरानी। मेरे घर में रह रह के ये मेरा ख्वाब देखने लगी है कि ये मेरा हस्बैंड है। रुको, अभी इसको सीधा करता हूँ। ए बनवारी है, ई तहर मेहरारू हो, नौकरानी नाई। शहर बाजार चला गए तो यहाँ अपन दिमकवा बेची आए, छोड़ आए का? तो ये बुढ़ी कौन है? मेरी माँ है, माँ। अच्छा, अच्छा, सासू माँ नमस्ते। सासू माँ? सासू माँ काहे कहत बाटी? उ तहार सासू माँ नहीं, हमार सासू माँ हो, हमार। तुम इस मोटी औरत को कुछ बोलोगे कि हम ही समझाएं अपने तरीके से? झिनकू के बप्पा, हमें कुछ समझ में नहीं आवत है, कुल का हम देखी थी, का बोलत की चुरैलिया। के हुए, ई बताओ हम, के हुए? मोटकऊ भैंसिया, तोरे देख के समझ में नाई आवत बाटे। शादी कैली है, शादी, पढ़ा लिखा है, कहूँ गंवार नाई है। तोहरे साथे हम रहब? तू हमरे घर के नौकरानी रहियो और नौकरानी रहबू। तू हमार ख्वाब देखब छोड़ दियो, तू हमरे लाते धूर हो धूर, तू हमरे साथे अब नाई रह सकतिउ। हम अपने काबिल लड़की हियर लिहे हई, जैसे हम पढ़ा लिखा हई वैसे इहो पढ़ी लिखी ही। हमहू नौकरी करी था, इहो नौकरी करत ही। तो दूसरे से बहुत प्यार भी करी था और शादी भी कर लिया गया है। अब तहार कोनो यहाँ जरूरत नाई बाटे, निकल जाओ यहाँ से। अरे मोरी माई, अरे मोरी माई, अरे ये बूढ़ा, इतना बड़ा हमरे संगरी धोखा। अब हम तो जिए भर के नाई कहूँ रही गयन, अब हमार जिए की इच्छा खत्म होई गए। अब हम मरी जाब, अरे मोरी माई, हमरे अटैक आवे वाला है, जैसे चक्कर आवत है। ये हमार बच्चा रे, हमार मोटकी दुल्हनिया, ई का होई गए? उठ जा बच्चा रे, हमार बच्चा, का होई गए तू? ए महतारी, का होई गए बड़की जीजी का? खुशी के मारे ये बेहोश होश होई गई का? ए नाई बच्चा, हमारी दुल्हनिया घर घर जाई झाड़ू पोछा बर्तन करत रही, इतना मेहनत करत रही अपने मर्दे खत्ती की पढ़ाई लिखाई कौनो काबिल बनाई देब। वही हमारी ही खत्ती इतना परेशान रही कि कौनो काबिल बनी जइहें, नौकरी चाकरी पाई जइहें, दुई चार पैसा कमाए लगिहें, हमरे सबके परेशानी दूर होई जाई। लेकिन बेटउआ हमार हमरे फूल यस पतोहिया के धोखा दे दीस। दूसर बियाह कई के आवत बाटे, गए रहा पढ़े नाई पढ़ावे। हाँ, बियाह कई के आवत बाटे? हाँ बच्चा, बियाह कई के आवत है। हमार दुल्हनी, हमार बच्चा इतना खुश रही कि नौकरी पाई गई, अब हमरे सबके दुख दूर होई जाई। इतना मेहनत, इतना मेहनत किहिस हमारी पतोह, दिन रात बराबर कर दीसी, इतना मेहनत किहिस, कुल मेहनत के पानी फेर दीसी बनवरिया दहिजरक पूत। लेकिन हमार बच्चा धोखा खाई गई। ये सब ड्रामा दिखाने लाए थे क्या मुझे? अब लेकर चलोगे भी यहाँ से? मेरा दम घुट रहा है यहाँ पर। हाँ बेबी, चल रहा हूँ, चलो हम तुमको कमरे में ले चलते हैं, तुम वहाँ चल के आराम करो। अरे गाड़ू नहीं के, अगर हमरे घर में पैर रख दिहे तो तहार पैरवा तूर दियब, जौने पैरवा से वही पैरवा से लौट जाए, का जान लियो। तुहे कुकुर बिलार चील कौआ नोची नोची खाए दहिजरुक पूत नहीं के, तू हमरे ऐसन फूल जैसन पतोहे का, संस्कारी पतोहे का इतना बड़ा धोखा दिया है। ई पता है कहाँ से पैसा देत रही? घरे घरे जाई झाड़ू पोछा बर्तन माज माज पैसा कमाए कमाए तब तुहे पढ़ाईसी। तू दुई अक्षर पढ़ लिख लिया तो ओका गंवार बनाए दियो, मोटकी बनाए दियो, अपने काबिल लड़की ढूंढ लायो है। अम्मा, वो हमरे लायक नाई ही, देखत नाई ही, मोट के भैंस घत हाथी घती। अरे कहूँ संगरी निकल जाई तो देवर भौजाई नहीं, महतारी लागत ही, महतारी। एका देख, एका लइका है, कितनी सुंदर बाटी, इहो बहुत गुणवान बाटी। पैसा कमात ही 50,000 रुपया, हमहू कमाब, इहो कमाई, दोनों मिला जिंदगी ऐश के जिया जाई, ऐश के। तो नदिया गाड़ू नहीं के, दहिजरू पूत नहीं के, जहाँ से आए वहीं जाए के ऐश के जिंदगी जियो, हमरे सामने आए ना, हमरे घर में जगह ही नहीं है। बुढ़ी तो सठिया गई है, यहाँ पे मुझे रहना ही नहीं है, चलो यहाँ से। हाँ हाँ बेबी, चलो हम दोनों उधर ही रहेंगे। देख गाड़ू दहिजरू पूत नहीं का, हमार पतोह रात दिन एक कई दिहिस दादा रे बाप, एक एक रुपया जोड़ जोड़ उन्हें पढ़ाइस लिखाइस, पढ़ लिख लिन तो इनका तेवर देखो, कौन मेरे को गंवार अनपढ़ मोटकी भैंस बनावे लागिन है। हाँ ठीक माता जी, लेकिन तू टेंशन ना लियो, जौन होई तौन बाद में देखा जाई, पहले ई जिज्जी का संभारे के है। डॉक्टर बुलाई थे, डॉक्टर आए पहले चेकअप वेकअप करे, होश में आवे, नहीं तो काम बढ़ी जाई। हाँ हाँ बच्चा, बुलाओ कोनो डॉक्टर का, हमरे पतोहिया के होश में लइके आवे।